अरे सुखे भैया, आज तो दुइनो परानी एकदम ना जँचत हयो, जँचत हयो। यक्कै ड्रेस महिया, यक्कै मेर का, वाकई में जोड़ी तो जमत है। तोहरे दुनो जने खरती जोड़ी बनाई गए रहा। अरे बड़की भौजी, ई तोहार सब देन हुआ, ई तोहरे लागे। अरे भाई, हमार देन तो होबे करे, लेकिन दखिनहा के बहुत लंबा हाथ है। कहो दखिनहा बहिनी। अरे बड़की जिज्जी, सोचत तो हमहू रहेन, लेकिन हमार मनोकामना पूरा तू ही किहू जिज्जी हो, और माता रानी पूरा किही। ठीक है, और मनई के पूरा करे भरे के जिज्जी। अरे दखिनहा बहिनी, चिंता ना करो, देखो सबके मनोकामना पूरा होत है। झिनकू भैया जब बियाह भय, दुलहिन आई है, तो इहे सोचा जाए, सुख्यो भैया कहूँ होई जात बियाहवा, तो एक दिन और सजे संवरे के मिलत, और नाचा वाचा जात, कूदा जात, गावा जात, बजावा जात। लेकिन भगवान माता रानी देखो उ दिन लाइन, अच्छे अच्छे दिन निबका। अब देखो आज बहु भोज है, लेकिन सब खाए खाए चला गए, केहू रुका नहीं बहिनी हो। नाही, नाही, सब खाए खाए चला गए, केहू नहीं रुका, और ना केहू रुकी, रुकबो नहीं करी केहू। मठे रहो माठा, सब लोग मठे रहो माठा। अरे पुरबहा भौजी आइ गए, बैठो पुरबहा भौजी, तोहरा इंतजार रहा। सुनो सुखे, चापलूसी वाली बतकही किहो वरना, जब बियाहवा तय करत रहे हो, तोहरे 50 दीदी माई होई गए रही। ठीक है, अब आज का बोलत, का कहत हो कि वहाँ तोहरे इंतजारी रहा, केथुआ के हमार इंतजारी रहा, केथुआ के इंतजारी रहा, बताओ ई इंतजारी जब हुआ तो बियाहवा में हुआ, लगनिया धरात के पहले हुआ इंतजारी हमार। आज ये दुल्हनिया लाइ के ठाड़ कइ देते हो तो आज हमार इंतजारी ना करते हो। अरे, का बता, लगनिया में नाई पूछ पाए रहे, नैहरे रहू, धौ धौ मार में होई गवा, तो कम से कम बियाह में तो पूछे रहन, बियाह में नाई आवे के चाही, बियाह में तो तू नाई आयु, आज यहाँ बहु भोजवा में आयु है। सुनो सुखे सुनो, हमार तहार कुछ बात बतकही रही, कुछ तय तमाम रहा, और वका कुल तू भुलाई के छोड़ के यहाँ गयो, बियाह कइ लियो सबके चढ़ाए। देखब ये तोरे केतना दिन कामे आई है, और जे जे तुहे चढ़ाए हैं, देखब ते ते केतना कामे आई तोरे। एक बात तो का गठिया लियो सुखे, जाने हो, देखब ये उजरका केतना दिन तोरे कामे आई हैं। अरे, हमार का तय तमाम रहा, हमार तोहार का तय तमाम रहा भाई, बताओ। सुनो सुखे, अगर कुछ बोली तो नाई है, तो मुँह ना खोलवाओ, पूरा जवार सातों पुरवा जुटा है, ठीक है? और मुँह ना खोलवाओ, बस इतने में है, नहीं तो अगर कहे लागब ना, तो केहू जने तोहार साथ देहे नहीं, सब थू थू करिहैं। और ये नहीं, काली के छोकरी, ये देखब केतना दिन रहिले हैं तोरे साथे, रही पइहैं तो भगवाने जनिहैं। हमहू पुरबहा हुई, पुरुब के बिटिया हुई, जानियो, सात पुश्त आगे, सात पुश्त पाछे, कुल गढ़ी मथी के तबही लागे बात बतकही करी थे। देखो पुरबहा, अबहीं तक हम दुल्हनिया बनी रहन, अबहीं तक दुल्हनिया बनी रहन, लेकिन अब दुल्हनिया नाई ही, न हमरे सास हईन, न ससुर हईन, न ननद हईन, न जेठ हईन, न जेठानी हईन। ठीक है, जब आपन नाई तो केहू नाई, जवन है जवन हमरे साथे है। ठीक बाटे? औ काव तू ऐसन गाड़े तोपे धरे हो, तू खोली ढारो, खोली ढारो, तू काव गाड़े तोपे धरे हो? काव तुसे बियाह कीन ना, कि तुसे तय तमाम कीन ना कि हम बियाह नहीं करब? काव तुसे छिप भाई बात बतकही के रे, बताओ का? एक बात बताई, त तू तो चुप्पे रहियो, तू चुप्पे रहियो ना, तहार जबान हम राखी लगा खींच लेब, एक बात तू जान लियो, जानियो, तू तो चुप्पे रहियो, तू बोलियो ना, तोसे हम बात नहीं करी थे, हम सुखे से बात करी थे, सुखे के ऊपर हमार पूरा अधिकार है बात करे के यहाँ, और जो सुखे नौटंकी करी है, तो करब इनके नाम FIR, ठीक है, और इन्हें भेजब जेल, और इन्हें ना जेल के रोटी खवाए, तो जनम कुकुर खायो, वहाँ तू खवायो, जानो, तू तो चुप रहियो, और केहू जानी अगर बोली, तो सबका सानब हम वहाँ। अरे हे, हे, कुछ ज्यादा नाहीं बोलत है पुरबहा। खैंचो तेरे औकात हो राखी लगा के जबान, खैंचो, खैंचो, बता मुँह पकड़ फाड़ हारी वही लागे समझू। बोले जात हो, बोले जात हो, नाहीं बोली तो तू बड़ा ऊ बनी बाटी अफलातून। खैंचो तेरे हिम्मत हो, खैंचो। अब मारी तार मुँह एकदम झरियाए जाए वही लागे। इज्जत करी थे तो तू मुड़े बैठी जाती हो नहीं। फाड़ हारा पकड़ के गलफरवा तार वही लागे। अरे सुखे, सुखे, अरे सुखे, ई तोरे इतना बोले से कहिया हिम्मत होई गो? इतना बोले तोरे कहिया हिम्मत होई गए? बोले भाई कैसे हिम्मतिया? जा ई थनवा पर लेके कब जाओ जा। सुनो पुरबहा सुनो, हमरे बहुभोज रहा ना, तुहें बुलाए रहन कि आओ तू खुशी खुशी हमरे घरे खाना खाओ, ठीक है, लेकिन तू आए के नौटंकी करत हू, थाना पुलिस करत बाटू, तो तहार मना कहा थे तू चली जाओ, जाओ खोड़ारे थाना चली जाओ और गौरा चौकी पुलिस चौकी चली जाओ और या फिर वहाँ मनिकापुर या गोंडा चली जाओ। आजकल कौनो भ्रष्टाचार अधिकारी नाई है और तू कुछ ना हमार कराए पैबो। ऊ पहले के जमाना रहा तब रहा, ठीक है, लेकिन आजकल केउ भ्रष्टाचारी नाई है, न्याय करत बाटे, तो तू हमार कुछ नाई कराए पैबो। जाओ कागज ले लो, जाओ। अरे ये बियाह करवइहैं, बियाह करवइहैं। आए हैं। नहीं कहे कहूँ कहिया। और अब जब बोलियो तो सब लोग मिलके तुहें हुरा जाई, एक बात तू जान लियो, मेहररुआ मेहररुआ मिलके गुला जाई तुहें। सब लोग मिलके तुहें भरे हैं न सुखे, देखत तोहरे के कामे आई हैं। सब लोग मिलके भरे हैं, सब लोग मठना मठत यही भतार काटो लोग, सब लोग मिलके भरे हैं। अरे हे, ए पुरबहा, जबनिया सोझे निकारे, नाहीं पकड़ के झोंटवा उखाड़ आ रहा बब्बे लागे। अब ई चेचवा पलतवा धइ के हुमुक देब, निकर जाई परनवा हक से थी। एक बात तू जाने हो, जाने सने तू होई गई हो बहादुर राना, एतनी बहादुर राना होई गई हो तू कि ओ सबका गरियाइबो, मुँहे मुँह पाँच के तार धइ देबे, एक बात तू जान लिहो। अबे हे भतार काटो, अबे पकड़ के झोंटवा उखाड़ आ रहा वही लागे जानियो। आए सबका तू गरियावत है दादा, एतनी मन बड़ी होई गई हो तू। अरे, ई का होत बा हो? ई का है बोलचाभर होत है? ये का गरियवल हुए लाग? कामे काजे के दिन तोर सब नाई शांत रह पउते हो? अरे, तू कैसे जान पायो निरहू भैया? अरे, नहीं पुरबहा हुआ। नहीं, काहे निकाले, कहा थी लिखा पढ़ी कराए, कागज वागज धराए। काव लिख पढ़ दिए सारे, तो काव लिख पढ़ दिए है? गुलामी लिख दिए इनके ना। कुछो नाहीं निरहू भैया, ये लिखवाए रहे इनके यहाँ खेतवा गिरो तो धई दिहन ना, तो वही लिखवाए रहे कि भाई हमरे यहाँ रहत हो, खाना पीना खात बाटे हो, तो घर के सारा काम वाम करे के पड़ी, और खेत बारी इनके हम जोतब बोइब, ये कुल लिखवाए रही। अब ये कुल धमकी देत बाटी है। वही पता है बाना सुर भाई बाटी, तब नवे से आए का हो, चारों पांचों जने खिलाए ही घर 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 घर, जितने ना बोलो, जितने ना बोलो, उतने मूड़ चढ़ी जात ही। कौनो बात नहीं सुखवा, कौनो बात नहीं, ते हमार पक्का यार है रे, चाहे जौन हुए पक्का दोस्त है। सुबेरे आओ, पैसा हमसे ले, जतना इनके पैसा हुए इनके मुंह पर फेंक के मारे, लइया दई के आओ। ई कुल तो बर्दाश्त ना है, सुखे का केहू कह दिए और निरहू बर्दाश्त करे, ई तो ना होई। लइया सुबेरे पैसा फेंक के आओ। हाँ, हाँ, तो बिहान सबेरे हमरे घरे पैसा पहुँच जाए के चाही, हमें दोबारा ना आवे पड़े, बस इतने जान लियो। अरे पुरबहा, हम ले आई सुबेरवा पैसवा, कहो तो हम ही ले आई, सुखे के रहाई दियो, आराम कराई दियो। अच्छा, अच्छा, तो अब सुखे के जगह तू जाए शुरू करबो नहीं?